हेलो दोस्तों, तो आज हम और अंकुश जाते ही मेला। देख लिया, अंकुश साइकिल पोंछत हा, साइकिल तैयार होती है, पोंछ वोंछ लिया, तो यही साइकिल से आज हम दुइ जन जा मेला। जेका जेका मेला देखे का है, तो हमरे साथे ब्लॉग में जुड़ा रहा। साइकिल ये गाड़ी है नहीं ना भाई, गाड़ी और यहाँ सब अपने अपने काम पर लेके निकल गया है। ए, पोंछ ले आओ, जल्दी करा यार, चला जा, नहीं यार, वो कहाँ चला। ये तो हम सभी अपने अपने घर से निकल चुका ही, रास्ता में पहुँच गया ही, जात ही मेला। लेकिन देखा, साइकिल के भरोसा नहीं ना, कब एक चैन उतर जाए, कौनो पता नहीं ना। भैया, चैन बहुत उतरा है। एकदम चैनिया के ढिला गया। भैया, गाड़ी है ना, गरीब आदमी है, का बताई। आप सब सपोर्ट करत, एक ही गाड़ियों ले ली। पता पसीना चुअता है भैया। कौन को हम जमात ही? हाँ भैया, जमात हा। और गरीब आदमी और कैसे रहा? अरे गरीब नहीं ना यार, बहुत अमीर है। भाई साहब देखा, हमरे तरफ ना इधर फैक्ट्री कॉलोनी है, जेका जेका इधर आए के रहा का है, तो यहाँ आराम से रूम मिल जाए, आप सब आए के रह सकत हैं। पढ़ाई लिखे को है, आए के हमें एडमिशन करा लिया, बहुत मस्त पढ़ाई होत है स्कूल में। हमरे गाँव का मंदिर या, जय भोले बाबा, हर हर महादेव। चला यार अंकुश, जल्दी जल्दी भगाए रहा यार, नहीं मेलवा पहुँचे जाए बहुत लेट में। भैया थक गए यार। इतना जल्दी थक गए तो आज जवानी घट गया है। का बताई भाई। भगावा यार, यार, चैन उतार यार, भाई, यार, हाँ। चैन, यार, चैन उतर गया, चला, चैन चढ़ावे भाई। चढ़ावा यार जल्दी, देर देर में सवेर होता है। चैन चढ़ावे में फास्ट है। क्या चढ़ा दे? चैन खोलाऊं फास्ट है। साइड से चला हो। लागत है आज यहाँ बढ़िया बारात। ओह। भैया, भात, सबसे अच्छा बहिना भुजावे के टाइम पे यही गाँव। रोज सबका भुजावे को है, बहुत मस्त बहिना भुजत। फिर चैन उतार दे, हाँ? यार, ऐसे चलबे फिर बच जाए, अच्छा है, ई रस्तवे में। फिर या भा चैन उतार दे यहाँ, देख ले जा। पता नहीं कौन कबाड़ साइकिल लेके आए हैं। अगर से सूरज बैठे वाला, देख लिया। पहुँचिए मेला संझवा का ही, कौन मजा आए। ये तो खड़िंजा है सार, खड़ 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 करे यहाँ बैठे बैठे मैं कल्ला लाग। अरे यार भैया, तू टेंशन मत ले, हमारे अपाची है तो हम बहुत जल्दी पहुँचे हुए हैं। अपाची ना है तो बिक्यू ना आई, जान ले आज, बिक्यू बेकार गया था। यार भैया, इतना बेइज्जती करा यार, हमें सही है। फचर फचर करत गया ससुरी, देह टूट गया है इसका। चलत का वहाँ भाई, देखी तो रास्ता में कहीं दांत आ जाए नहीं करत। कहो अंकुश जी, का कह दिया साइकिलिए में, आए? बेकार कह दिया, आए? मेला पहुँच गया तू। मारा घर चले भाई, गिरा होते हम मुंडो टूट जाते हैं। चला, ओका बांधा बूंधा चली। बांधा जल्दी भाई, चली। छोड़ डाए बा, देख ले साइकिल, एक मेरे गड़वे, पता नहीं कौन चलवाई, चलावत रहे। इतना तगड़ा झटका लागे भाई, मैं मुंह टूट जाते। जय माँ परम ज्योति। आप मेन रोड पर पहुँच गई भाई, अब तो साइकिलिया भगवे करे। का अंकुश, आप तो भागे साइकिलिया तो है, आप तो चैनिया न उतरे, मेरगड़ो बांधे आप बढ़िया से। हाँ, तो ढंग से बांधे हो आप, चला आराम से, हाँ, जल्दी पहुँचा जाए। हाँ यार, संझा का दिया है, सारे का रास्ते में देख के चले, नहीं बहुत तेज टेम्पू होती है, लड़ा दे। पूरा कराऊ लाग और साइकिल है, पुपू पुपू कर दिया है। धन्य हो अंकुश, पहुँचा दे हाँ तो मेला तू। भैया, हम सभी मेला पहुँच चुका है, देख लीजिए। मेला का रौनक यही जना दिया, बहुत बड़ा मेला लागा है, लागत है यार अंकुश। आपन साइकिल बचाए खड़ी करे, नहीं चोरी हो जाए। और ये गाड़ी बिकती है का? पता नहीं गाड़ी खड़ी है। हाँ? लागत अंकुश आया, चैनिया फिर उतरी है। फिर चैनिया उतर गया यार इनके। देखा? जा चढ़ावा फिर से, वहाँ मेलवा पहुँचत पहुँचत उतर गए की बात है। चला मेला में घुसा, कहाँ साइकिल गाड़ी करा। ओ, साइकिल स्टैंड मालिक कहाँ गए? हाँ यार, देख ला, वो पर्ची लगा देता है। हाँ भाई। देखता भैया, एक से एक मेहररुआ झूला झूलत यहाँ। ये जूम करके दिखावा हो तो। वीडियो बनावत है, देख लेत जा। अरे भाई, बहुत साहब, बहुत बड़ा मेला लागा है यहाँ, हड़ागुड़ मेला।